मेरी जिंदगी के मालिक, मेरे दिल पे हाथ रख दे। ए गिरधारी लाल के पूत, रुका रहा, दिल पर हाथ न धराओ, हियाँ आओ, पहिले हम हथवा धइले एक दाईं, तब दिल पर हाथ तू धराओ, यहाँ आओ। तू का हमरे ऊपर अब हाथ धरबो? अब हाथ वाथ धरे के जमाना चला गया, ठीक है? हमार तो आज तिलाक होए वाला है, कागज पुर्जा सब हम इकट्ठा कर लिया ना, गर गवाही सब एकदम तैनात है, ठीक है? साहेब बुलाए, 11 बजे चले के है, इतना जान लो। अब हमरे ऊपर हाथ और गोड़ कुछ न धर पाइबो, तू का बताए दे एक बार। ना, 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 यतनी जल्दी कहाँ तोहार पीछा हम छोड़ देब? यह जिंदगी जियत तक तोहार पीछा ना छोड़ब, का बताई दे तुमसे। मने कुछ तोहार दादागिरी चलत है, यह देश में कानून, कायदा, कोर्ट, कचहरी, पुलिस, थाना, तहसील सब बना है, ठीक है? हम डेराइत ओराइत नाहीं तनिको, रत्ती बराबर नाहीं डेराइत, एका जान लियो तू। हमार तोहार तिलाक के मामला फाइनल है, कागज पुर्जा सब इकट्ठा है, अब 11 बजे चलो हमरे साथे, हम कुछ ना जानी तो का कुछ। मने तू हमें हल्के में समझ लिया रहा, ई चचेरी मेहरारू का का खेला है हो, हाँ? जौन पकड़ गए रहा तू वह रोजिया, चचेरी मेहरारू बताए रहा अपन, ई कवन रिश्ता तू खोज के लेके आयो है, हाँ? तुहैं पहिले ढंग से कूटब, हाथ गोड़ तोहार तूर दियब, यह लायक न छोड़ब कि हमरे बाद तू हियाँ बैठ के रंगरलियाँ मनाओ। ना, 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 यह भरम में तो रहबे न कियो तू बिल्कुल। भरम दिमाग से अपने निकाल दियो। हमरे पीछे अगर हमार तलाक भबो किहिस, तब यह लायक तो तुहैं कतई नाहीं छोड़ब कि तू मौज करो बैठ के। तहार वह हाल कई के जात कि तुहैं एक गिलास पानी का तरसबो तू। दू दू ठो लड़के हमरे, हम ऐसा तुहैं छोड़ देब आसानी से। चचेरी मेहरारू के हो, एका कबूल दियो, सोझे सोझ, सोझे सोझ कबूल दियो, ओकरे बाद तब जायो। तलाक ले हैं हमसे। हम पहिले से जानत रहन कहूँ अलगे से डोरी खैंची जात है। तोहरे इतना हिम्मत होइ नाहीं सकत कि तोहरे जबान पर तलाक के बतकही आ जाए। हमें सब पता रहा। हम ये आपन लगायन है नेटवर्क, तब पता लगाए पायन है कि का मसला है, कहाँ से चला जात बाई। का हो छबिलाल भैया, तोहर मामला अबहीं हल नाहीं भय का यार? गाँव में तू नवा नवा रीति रिवाज खोले जात बाटे, तिलाक उलाक आज तक केहू भय नाहीं गाँव में हियाँ। ना नवा नवा ढर्रा अपनी आओ, ई ठीक नाहीं लागत। चक्कर ये सुलह समझौता से दुनो जने रहो, अपन मौज करो। का यार तू 24 घंटा बाजा करत हो तिरघत, ठीक नाहीं लागत भैया ई कुल। बस कहाँ ये सुधरे वाला है काका, ये तब चचेरी मेहरारू के फेर में परा है। आराम जौन है, ये मुनकाने के बगिया में पकड़ा गए रहे, तब पुरवा पर के मनई से कहिन कि हमार चचेरी मेहरारू होए। देखा इनसे पूछो कि चचेरी मेहरारू कौने रिश्ता से अनके हुई है? हाँ? बतावा ये, पहले से हमार अंदाजा रहा कि कुछ ना कुछ हमार दाल में काला है। चचेरी मेहरारू, चचेरी बहिन, चचेरा भाई, जब तब हम सुने रहन, लेकिन ई चचेरी मेहरारू कहाँ से तू हियर लायो हो? जाओ छबिलाल, मने अच्छा खासा भरा पूरा परिवार मारे एकदम चौपट के डारत बाटेउ। अब या सहज सुनो हमार बात, पता के बात तुम्हें बताइत है। मेहरारू से तंग आइ के दूसर मेहरारू लावे जात बाटेउ तू। हाँ, बताओ हम्मे, जैसे दूसर की आवे यहू से खतरनाक ठहरे, तब तू का करबो? या तो संन्यास ले लो, संन्यासी होइ जाओ एकदम, मेहरारू लड़का से कौनो मतलब रहबे न करे। अब एक मेहरारू से तंग होइके दूसरी मेहरारू लाओ, बहुत खतरनाक निकले, उठा के पैना डार दिए, टहरा बिहार बार पूँछ निकाले, तब वो ठीक लागी। कहो, ई चचेरी मेहरारू खेल का होत, एका हमहू समझाओ, हमहू जान ले, काहे से कि 72 साल के उम्र में आज तक हम नाहीं सुन पाएन कहूँ चचेरी मेहरारू केहू के हुए। तू ही से सुने न है का, बताओ का हुई? वाह काका, वहीं बगियवा में सरसों हथियावत रहन, तब जनी हमरे सहेली रही, साथे पढ़त रही, वही आइ गई। तब वहीं बैठ बतुआए उतुआए लागन, गन्ना चुआए लागन, गौवा के कुछ मनई घियर लेहिन, पूछे लागे, तब जल्दी जल्दी में कुछ नाहीं मुँह से निकरा, चचेरी मेहरारू निकरि गए, और कुछ नाहीं है। तो चाचा, बात का समझाओ, यही हमें तबाह के हैं, यह नाते ई मामला सब हुअत बा, यह सुधर जाए, मामला सब खतम होइ जाई। ये खिलियो पे लई बाबा तू। चचेरी मेहरारू के चक्कर में अपने मेहरारू का तलाक दिए के तैयार हैं। कागज पुर्जा गरगवाही कुल ये तैनात के हैं। अब इनका का करी, माहूर दे के है, मार डारी। बताओ तोहरे लोग बताओ, इनका का हुए चाही? अब ई बर्दाश्त न करब, हम अपने बप्पा का भैया का बुलाए ले बाटेन, वो आवत होई हैं। नहीं, नहीं, मन फैला बच्चा, तू चिंता न करो, चिंता बिल्कुल करबे न करो। देखी तो यह गाँव से क्या गवाही दिया जात है इनके साथे। अरे यह चक्कर हम हाथ गोड़ तुरवा देब, हम होई पहले ही प्रसाद प्रजापति अयोध्या वाले, हाथ गोड़ तुरवा देब चक्कर जे तोहरे साथे ठाड़ भय। बताओ, यह नवा नवा इल्लिम ससुर इख्तियार के हैं, तू ही रह गयो रहा ई कुल खुमज करे खरती, नाच भनई के, तुमसे करत खात नाई सोझे बनत बा और कुछ नाई, बौरान है तोहरे बौरही घरे गया है। ना छबिलाल भैया, एक बात हमें तू बताओ तो, चचेरी मेहरारू कहाँ से तू हियर लाओ? तोहरे दिमाग में इतना आइडिया आए कहाँ से यार? हमार तो इतनी उम्र बीत गई, आज तक हम अपने सगई वाले से न फुर्सत पाएन हो। चचेरी का हिसाब किताब कहाँ से हेरे हो? बस है चिरौंजी लाल, हर चीज मजा लेब हमें ठीक ना लागत, ठीक है? अब ये गंभीर मामला चलत है और तू अपन मौज लिए में बाझा, मौज न लेते तो इनका तो बहुत नीक रहा यार। अगर आप ये वीडियो यूट्यूब पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप फेसबुक पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।